हम जानत रहे निक्कू वाला ऊपर रहा, जो निक लागत। नीचे में रहे तब तो देखाए, ऊपर में रहे कैसे देखाए? अच्छा, ये चले का? सही बताओ, सेठ कहाँ है? सेठ गए बाटे ना अब ठेका पे। कौने ठेका पे जात हैं? अरे, बहुत बड़ा ठेकेदार है यार। अच्छा यार, हम कही दारू ठेका पे गए हैं यार। ना, का हुआ देंगे दारू बोतल भी ने? ए पेट्टू, यहाँ आवा यार। तो कम पेट्टू लागत है? अरे यार, गरमा ना, इतना पेट्टू न लागत है। जहाँ नेवता न मिले रहे, वहाँ पहुँच जाबे तू। तू कैसे हो? तोका कैसे पता? अरे यार, दो तीन जने हमसे कहेन तबे तो। तू कम है ना? अरे यार, हम तो बिना नेवता कतौ ना जाए, तोरी खान मुँह। देखे एक जगह भगावा करे है। अरे वो भगावा ना करे, जानता है? जब पतरिया हाथ में ले रहा, लौटावा गया। अरे यार, लौटावा ना गए, ओका घरे लेके आवत रहे खाना हम। चला। और बतावा? सब बढ़िया है, एकदम मस्त है। और? ठीक है हमरो। तो कहीं कहीं बोलाए यार, एक नेवता आज और पड़ा है, पर तहार नेवता ना देहे वहीं ना। कहाँ बा? वहीं बगली गौना में। अरे यार, बगलिया यार। अरे कुछ ना हो, गाँव है, बगलिए, बगलिए। अरे यार, का बताई, नहीं, राम अवध वर्मा खिया। हाँ, हाँ। हाँ। बा, लेकिन हमका बताए ना। तू ऐसे बिना नेवता पहुँचे था, का तोहका बताऊँ मैं? लिया चला फिर हमका। हमार नेवता ना है ना, हम कहे तोहका बताए दी, चला जाए, खाए आया यार। तू का बतावा ता, जब तहा ना ना तो केकर साथे जाब हम? ना, पेटे पे रहत है ना दरअसल तो। बिना साथिन के चला जाई। और का? अच्छा ही बताओ, कहाँ भागा जात रहे हो भाई? अरे यार, का हम जात रहे, सेठाइन की हमका बोलाए रही। अरे सारे ऐसे करता है कि जैसे सोचे हम तार भैंस बच्चा करती है। चुप रहा यार, तू रोक ले, इतना लेट हो गया भाई, जा बिगड़ा जा हुआँ। अरे जाते ना, का इतना गरमाता है? No, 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 no. आ गया श्यामलाल? हाँ सेठाइन, बोला। आज कैसे इतना लेट हो गया आवे में? चला गए रहे ससुरारी। ससुरारी? हाँ। बताए के ना जा पउते हैं? असल में ससुर जी की तबीयत खराब हो गई ना बहुत ज्यादा, तो वह रहे देखे। चलो ठीक बा, आई के बाटे, मगर पंखा नवा खरीद के लाए बाटे सेठ, ओका जा सेट कई द्या। चला ठीक, कहाँ बा, दिखाई दे। वही रूम में रखा बाटे। चला ठीक। ओका सेट कई द्या। जल्दी जल्दी सेट कइ ली, आज सेठाइन से ले लिए 200 रुपये, चला जाब घूमे फिन। सेट तो कइ देत ही, जब ऊपरो ले जाए सेट कइ दे, चल जाए बढ़िया। यार, लागत ना। सेट हो गया श्यामलाल? हाँ, सेट हो गया। उल्टा सेट करे के चाही तोका। ई ऊपर में तो बाटे। नीचे में रहत है, जब तोरे अकल ना बा तो कह कही तोका सेट करेगा, बताए ना पाए हमका ना आवे सेट करे। हम जानत रहे निक्कू वाला ऊपर रहत, जो निक लागत। नीचे में रहे तब तो देखाए, ऊपर में रहे कैसे देखाए? अच्छा, ये चले का? ऐसे ना चले, ई नीचे में रहे, ई ऊपर में रहे। ई ऊपर में रहे सेठाइन, तो ऐसे तो देखाए के चाही ऊपर मुँह। पागल बाटा तू कि हम? ई नीचे में रहे और ई चीज ऊपर मुँह आए, ई चीज। पहले बताया होतू ना, उतना हमका थोड़ी पता है, मिस्त्री थोड़ी है पंखा का है। तो काहे कहबे भाई, हम सेट कर लेब, जा मिस्त्री लिए आई के आवा सेट करे बिना। चला ठीक है। एक जने हमरे दोस्त आने के लिए आया है। तो एक तरह का दोस्त हो, ये तू मिस्त्री लिए आई के आवा जा पहले। बहुत अच्छा मिस्त्री है। नहीं, उनका राजा जा मिस्त्री लिए आई के आवा, बस हम कुछ ना जानित। चला ठीक है, जाता है दुकान पर से लिया के। दुकान पर से लिया के आया। मिस्त्री, लइयो हम पंखा बना दे। अरे, दोपहरा धाई देबे यार। हम कहे धाई देब, तू मिस्त्री है, बना देबे। का भा है एमा? हमें पता नहीं, कहीं ना चलते। ना चलत? हाँ। अरे तो यार, अब एमा तो फिर, ए यार, इतना जाला लागा, कहाँ धर रहा है का? कोठरी में। कोठरी में? हाँ। कहो, कोठरी में पंखा के काम लागत है? मतलब, मुँह तू हवा लेत ना। मुँह से हवा लेत है? जय राम मिस्त्री। जय राम। कहा था यार कि पंखा फिट करे क्या नया? अरे यार, हम पंखा तो फिट करी थे, आज आइयो फिट करे चलते ही। चला चल बे। लेकिन पुरान फिट कर पाई थे। नया बाटे, सेठाइन किया हमरे। सेठाइन किया? हाँ। पैसा मिले ज्यादा फिर? आए, जनते है। हाँ, तो फिर यार, सेट कर दे। इनके रख दे, बाद में कह दे। मिस्त्री? हाँ। तो फिर माँ पहले बनाए थे, हम आए ही। हाँ। फिर जाए, हाँ। बनाए तो दे ही यार, लेकिन एक जाली लावे के पड़े। जाली में का भय बा? जाली ठीक बा? हाँ, जाली सही है, लेकिन टूट गया है तनिक। तो फिर जाली लावे पड़े? हाँ। तो कब आई? परसों वरसों आवा। चला ठीक है फिर। साइड में रख दिया। चला आओ चली मिस्त्री, हम तू चला बनाए आवा। हाँ, चला, चला, चलता ही बतावा। पेचकसवा उचकसवा है? सब है। हाँ, ए बार हम आपन अकेले भाई पैसा ज्यादा ले। नाही तो कुछ हम समझ ले ना, हम चला, सब हम रखे। हाँ, चला। आवा मिस्त्री, आई गया। का हो? हाँ। बहुत ढेर यार पंखवा है। ढेर है, लेकिन अब तू एक लगावा, ओकरे बाद फिर लगवाई। हाँ भाई, अगर सब लगवाइए, चार्ज ज्यादा लागे। एक ही पहले लगावा, फिर जब पैसवा दइए ढंग से, फिर तोका बुला लब ना। का हो, एका पंखुड़ी सेट के करत रहा? हम आई ना यार मिस्त्री। मारा सब लोप कइ दिहा, का हम बनाई? का भा, का लोप है? ये उल्टा सीधा भा है। हाँ, तो उल्टा सीधा भा है, वो अगर हमका सीधा करे आवत, नहीं आवत, चलो ठीक है, कइ देते हैं। ठीक है, करा जल्दी। खुलवाई का मुँह का? खोल डावा दतवा से। ना है, दतवा चूहा खा गया है। का सेठाइन, बैठा, का करे खड़ी है? तो मिस्त्री लिए गए, हमको बोला ना पाया। पैसा अरे। तोड़ के पहले बता देवे कि इतना हो गया बाटे। अरे बता दे, बैठ जा तो बतला। का बैठ जाए, इनके काम जितना रहत ना सब उल्टा सीधा रहत है। हम कहे कमवा कइ दे, तुम वही मिलाई तो उसी। एक के दू ले लेते रहे तो हम देखी ना पाई का करेसन, कैसन करेन। पूछ लेना कै रुपये लेंगे। एक के दुई का बा? एक के दुई के मतलब इहे बाटे कि काम कम करबे जा, पैसा ज्यादा लेबे। अरे तो पैसा का हुआ, अब एका कबाड़ लाए हो तू, लइया तू नोनारस बेच ले हो तू, काम ही खत्म हो गया। बहुत ज्यादा ना बोला करा, ठीक है? मिस्त्री है, मिस्त्री की तरह रहा करा। अच्छा, ये बताओ, सेठ कहाँ है? सेठ के बाटे ना ठेका पे। अरे, ठेका पे जात है। अरे, बहुत बड़ा ठेकेदार है यार। अच्छा यार, हम कहीं दारू ठेका पे गए हैं यार। ना, का हुआ देंगे दारू बोतल भी ने? वो तो हम सोचे सेठाइन यार, ठीक ठाक यहाँ सेठ कैसे दरुआ है निकल गए। कैसे आगे मिस्त्री? एक काम करे, हमको काम करे दिया। लेकिन वो हमारा समझे रहे, हाँ? हाँ यार। ठीक है, ले अपनी लगाओ। जल्दी जल्दी काम करा भाई। पैसो वैसो कितना लेबे? पैसवा अब जवन समझू सेठाइन दे दिहू, बात तो है बस। जानत क्या सेठाइन? हाँ। ढेर जिन दू, इनका 2000 दे दू बस। 2000 अबे कम बा? ढेर है का हो? चौंकत यहाँ का है कि यार, 2000 के यार पंखा है यार कि ना, एका पहले पूछा भा ना, ज्यादा बताओ। मिस्त्री है। जितने के पंखा ना लाई, उतने के तो दिहाड़ी हमका देख पड़ जाए। उल्टा लगावत है मिस्त्री। तू उल्टा जोड़त बाटे का? असल में तुसे दिमकवा हमार एकदम मारे यहाँ खत्म कर देता है। इनके कहा रहे बड़ी ढंग के मिस्त्री लाया, जैसे अपने बाटे समझी जन उठा लाए बाटे। दुकानी पर से लाए, तुम तो कहो दुकान वाला मिस्त्री लाया। का हो? हाँ। यार, पंखा यार समझ में हमरे ना आवता है। का भा बा? भाई, ये है कि कलर बहुत दूसरी तरह है, तोहरी ठान गोर गोर होई के रहने का। यार, सेठाइन से जिन मजाक करा, ठीक है ना, बहुत बिगड़ाइल सेठाइन है। हाँ, तो मजाक तो सी करबे, बात करत है वह लबर लबर, मजाक हम उनसे करते ही तो सी। नहीं कही। अच्छा, बातचीत कम करा, काम ज्यादा कर। जा लेकर टांगा ले चला। ए यार, हो, ये टेंशन काहे लेती है तुरंत? कहाँ टांगी हो? या ही, बिलिये दुनिया। चलो ठीक है। पहुँच जावे, सीढ़ी उढ़ी लावे पड़े। हाँ, सीढ़ी उढ़ी लाई ले। सेठाइन देख ले। पंखा तोहार चल गया बा, अब एकरे बाद हमार कोनो जिम्मेदारी नहीं बा। पैसा लावा, चलिए अब हम। दिहड़िया का कितनी भाई? बतायत रहन 2000। अरे, 2000 के तो हमार पंखा नहीं, 2000 तो दिहाड़ी लेबे। 20 रुपये कम कर दो। कम है यार। ये नून तेल है जो ना 20 रुपया कम कर दई है। 1500 रुपया दे। हाँ, तो फिर दे, तबो चले, चला जा। अब ये खुल्ला ना बन लगे, सेठ अइहे नहीं, साथे भेजवा दे पैसा। ई कौन बात करे यार, मेहनत अबहीं करी, पैसा बाद में। चला पहुँचा देब हम ना। अबे सेठ बाटे ना भाई, अइहे लइके, तो भेजवा देब इनके साथे। ठीक है, पैसा भुलाओ ना, ना आओ, एका खोली ले जा, बता देते हैं।